थी, खाना बन गा है, इनके सबको बुला ली, खाए ले। बाबू, चला खनवा बना बा, ली ल्या। ई का बा रे? तोर महतारी बाप इहे तोका सीखे के पठाए का? नहीं बाबू, खनवा बन गवा, चला खाई ले। ये का बोला ना? ऑप्शन दे, का का बनाया? शाही पनीर बनी बा, मटर पनीर बना बा, दाल चावल और तंदूरियो है। भैया यार, तू इतना कैसे बनाई जाई? अरे बाबू, आशीर्वाद, त्योहार आटे, हम त्योहार परब आटे, हम कहे का बाटे, जुबान जुबान खा। अच्छा, रोज नीक नोहर बनाए के खियावत है। अउ का बाबू? चला, चला, ठीक, ठीक, ठीक। चल, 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 चल। चल मेरी धन्नो, बसंती की इज्जत का सवाल है। गजब की पिक्चर रही यार शोले। धन्नो भाग न होती, बसंती लदिन जाती। स्वामी। हाँ। चला खाना खाई ल्या। ऑप्शन दो। पहिला चुनी के रोटी, दूसरा सरसों के साग। ए स्वामी, तीसरा ना सबसे अच्छा बा। हाँ। इनमें से कोई नहीं। कोई टिक मार दे। ठीक है, स्वामी, टिक मार दी। हाँ, तीसरा का टिक मार दे। आज हम जाना भी फाइन भूखा ही। ये, अब हम एसएससी की तैयारी कर लेंगे, हमारा ऑप्शन सही चल रहा है। ए जीजा। का बे? ये एसएससी का हुआ? पहले सीधा खड़ा हो। एसएससी का मतलब है सरपतही मिशन कमीशन। ए जीजा, हमहू करबे। अबहीं तो हमार, हाँ। हाँ, सारे। हमका ना कराइयो। बड़ी भूख लाग गया है यार रिश्तेदार। आँती कलकलात है। आँती कलकलात है? हाँ। एक काम करें, इहे हम कोई खाए खाए फिट हो जावा जाए। खाए पहले देखबे है का तो? खट्टी लागत है यार। अरे यार, ये पुरनिया खाए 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 खून बहा बहा के मोटा बहा बहा के बताओ, खट्टी लागत है, हमको नहीं लागत है। हाँ। हाँ दुल्हन। चला खाना खाई ल्या। ऑप्शन बतावा। जान के हुन लिया, अबे तक आँती कनकनात ही, ऑप्शन ही ना तहाँ। चला। चला। नहीं, इनका कौना खवाऊं। चला, चला। तोहू कुहे मिले। अरे दुल्हन, हाँ। लावा शाही पनीरिया खाइन ले। ले बाबू, ले, ले, ले। फुफ्फा मौसी, ले। हमार? हाँ, ले स्वामी, इनमें से कोई नहीं। खाते नहीं बाबू, इतना मेहनत से का बनाई, ना खावे, ठीक ना हो, जाने ले। कुकुरिया मेहनत करे आए पाए। का दुलहिन खाए के जूनी मारू। का मजाक करो दुलहिन, आज हफ्तन से भुखान है, आँती कनकनात यहाँ सोचें चल रहे शाही पनीर पाव खूब लीलब, ऐका खवावत यहाँ दिन का। मौसिया दिन तो वही खाते नहीं है, हम का करी? अहाँ कौन खा के चली? चला यार रिश्तेदार, खाए के ना मिले कुछ बात। क्या रे? ए? तू साले दारू पीता है? नहीं पप्पा। क्या है ये बोतल में? ये चीज में? अरे ये यार। साले इसमें माल सब प्याज है यार। गिराने कहीं साले, चलो तो घर बताऊंगा साले। अपने बाप वाले नाम रोशन कर रहे हो यहाँ पर, दारू चौंक रहे हो। नहीं पप्पा, कुछ नहीं, कुछ नहीं पिए। दारू ना, ठंडा है आओ। ये बनाओ साले, मामा मार देगा जिस दिन ना, तुम्हारी ऐसी तैसी हो जाएगी, बता दे। और अल्लाह सारे मारा, मार सब बेकार कर जा। एक तो एक मार बेकार एकदम, बताओ यार, साला पागल सा ये। धनुआ, ओ संजनवा, ये तो पता नहीं रहता। बसंती नहीं क्या बोलू? रुका, आज पहिले इनके यहाँ की परीक्षा लइ ली। तब तो कहूँ घर में जाते तो नहीं। ए, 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 भाग हमरे घर में से, मनसेधू आई हमारा, भाग, भाग। ए, तैं मुड़िया ऊपर करा। मुड़िया ऊपर कर तैं। अपने घरे में भागत हा। स्वामी, पहले खड़ा हुआ, झूठ जिन बोले तू। तू कहूँ घरे में, तू कहूँ तोहार चक्कर चलत है ना? तू गोरिया नहीं तो डरवा दूँ नहीं। जहाँ जितना हमसे छुपा ले, तोहार चक्कर चलत स्वामी, झूठ जिन बोला। अरे भाई, टमाटर साइकिल जाऊ, हरामजादा नहीं तो। तोहार जितना झूठ बोले, तो हम पकड़ेंगे, तो कौन, कौन? स्वामी हमरे बड़े स्टिक लाए हैं का? हाय जगह, भाग। स्पायर रही कहाँ कर छाती? ये पैरवा दे दी यार, भैंसिया के टाइम मन हरियर हो गया। ए, तोरे बाबू के चिन्ना फाड़ दे हम। तोरे बहरी पीछे हम घोड़ा दौड़वा दे। ए, तोरे पीछे हम गुंडा लगवा दे। रुका कुकुरिया, लिया का आवत है बाबू, देखी भाई कितना चिन्ना तू फाड़ा तू। घरे में खाना बनाए हैं, कहूँ नहीं खाई से इग्नोर कर देन सब जने। सब जने बताई थे काम बाप कुछ करे का। हाँ। दुल्हन, तू काट नहीं, काट नहीं हमरे। हट जा। सबके मेहरारू का गुरु लेके घूमता है मन गढ़ है झोझा। हम तनी कई दिन हम कलिया चला भैरवन के मेला के हमका एक चूर हम गन्ना के जूसे पिया देते, नहीं पियाए। घूमे दिया, घूमे दिया। अंडरस्टैंड? इंग्लिश बोलत यहाँ। Shut up, shut up, shut up. I love you. Shut up. बीसन हजार हमार खाई गऊ, I love you इनका बोलत यहाँ। ए बे चिकने, बाजू हट, बाजू। बाजू हट चिकने। ए रिश्तेदार, हाँ? लागत है कुछ पिए हुए है यहाँ। नशा कहीं नहीं बा, भूख लागल बा। निकल ला, नहीं तो जौन है पिलवा दे हमका तोका दोनों जने का। फालतू बात निकल, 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 निकल। मत छेड़। देख ले बाप, देख ले कुकुरिया का, कहा तो है, कहा चिन्ना फाड़ दे भाई। ए, हट, हट हमारे नजर के सामने से। अरे इसका का हो ये दुल्हनिया तो का? ए, मैं कोई की दुल्हन नहीं हूँ, हट जा, हट जा मेरे सामने से। ये तो का बाबू ये का? एका बोला ए, किसको बोला एका? किसको बोला, हाँ? ये देखा था बाबू माँ कटैया, गड़वा मार जाए हम कहीं गड़वा कटे यार। अरे बगल होता तनी के। हाथ दाऊ बे सब जने का। गंधाती है ये। कौन बुढ़वा आया? ये बहुत गंधवा है, हटाओ एकर हमरे सामने से। ए, गंधाती है, बताओ हम का है? ये बाबू, हमका लागत तू तेल ले आ का है? हमहू का ऐसे लागत है। हम पे हैं। पे हैं। ए बाबू, ए बाबू, भागा, भागा बाबू। हाँ बा, हाँ बा। हम पे हैं। ए बाबू। अरे राम। अरे, अरे, ए दुल्हनिया, अरे कुछ खाए पी ले, यहाँ कहा तो है रे। अरे बाबू, अपने मुड़िया ने इतनी बड़ी बोतल दे रहे हैं, वही का हम पी ली रे बाबू। अरे तो दरुओ पिए थे का रे? नहीं बाबू। अरे बतावत तो बाटे कि तू अब तोरे मुड़वानी पे कुछ रखा रहा ने। नहीं बाबू, हम कुछ नहीं पिए रहे, कुछ नहीं करे रहे, झूठ बोलत है। ए काका, काका, ये तेला लौंडा ना, ये ना, ये वहाँ बबुराही में वो इतनी बड़ी बोतल लिया था और उसको पी रहा था ये। का रे बाबू? का रे, तू दारू पियत है? पी मत, देखा, उसमें एक ठो गिलासवा इतना बड़ा मिला था और उसको ले जा कहीं दे दिया और इतने भर के लाया था शीशी में ये। हम बोले कि मामा मारेगा, मैं डरता नहीं किसी से, मार देगा। एक अपना झगड़ा नहीं लगावा। मैं झूठ बोल रहा हूँ? हाँ, झूठ बोलता। मैं झूठ बोल रहा हूँ? झूठ बोलता। झूठ बोल रहा हूँ? बता लो, तुम। ये पकड़ के आई है, ये धके दबा दे, ये मैंने कहा था कि निमहिन जाए। तू सारे अगर हमारे कोठी न हो आए होते तबो हम सकून से रहे। ठीक है, दारू कहाँ? कानून बता रहा है। दारू पिए चली यहाँ, ये दारू पिए। देखा बाबू, एक घर में खाना पीना बंद कर दे एक हफ्ता के बाद। जा बाहर आप, नहीं का खर्चा पानी मिले, नहीं। इसको पैसा मत देना, ये पैसा पाता है ना, बीड़ी फूंकता है, बीड़ी। ये तो कुछ ना मिले सारे का। पैसा मत देना इसको। और तू होशो हवास में कुछ खाई पीऊ आज के बाद बता देता है। ए बाबू, इनको मारने का, मारने का, यही साली नौटंकी यही है। और आज के बाद अगर तोहका हम एक कुछ खात पियत देख ली ना तो हम यही तोहरे हम धुना देता जान ले। चलो आज के बाद हमका तू कुछ खात पियत नजर ना आए। अब हमारे घर के सामने चला जा तू ये। हम हट जाए, भाग जाए, वो हम तोहरा भाग गिरे थे। पप्पा, ऐसा गाड़ी जो तू आग लगा के चला गया ना, कौनो दिन मिले तो तू फिर बताई हम ठीक से।